इतना हमार मन सोन सोन खाए के करत बा। खाए के हमार तो बहुत मन करत रहा, लेकिन का करी, अइसन घरा में हमार माई बाबू बियाह कराए दिन, जेकरे कौनो खेतिए बारी नाय बा। बियाहवा पहिले जब नैहरवा में रहे बहिनी, केतना जोन्हरी भूज भूज खात रहे है, आ इहाँ देखब कुछ खाई के नाय मिलत बा। तरस जाइत है जोन्हरी फूट ककड़ी खाए के लिए। कहाँ रह गई छोटकी? छोटकी, ए छोटकी! पता नहीं केतना अपने मनसेधुआ से बतियात रहत बा। लागत बा एक ठो मनसेधु यही क हइन और केहू के मनसेधु हइये ना हइन। अरे छोटकी, सुनत है कि नहीं? अरे दीदी, काहे इतना चिल्लात रही हो? पूजा करत रहे है। बताओ दीदी, काहे बोलावत रही है? ए छोटकी, हमार ना जोन्हरी खाए के बहुत मन करत रहा है। तोरे नैहरवा बोआन बा कि नहीं? नहीं दीदी, हमरे नैहरवा में कुल नाय बोआत है। खाए के तो जोन्हरिया हमरो बहुत मन करत रहा। हमरे नैहरवा में तो जोन्हरी बोआत है, लेकिन का करी, हमार भाई बहरे गइन कमाए खातिर, के पहुँचावे वाला बटवे नहीं किया। तब अपने बाबुए से कह दो, वही लायक पहुँचाए जाए। बाबू तो नहीं, बाबू तो गइन हमरे बुआ के यहाँ कलकत्ता। बाबू रहा होतिन तो बतिये का रहा, लायक पहुँचाए जातिन। उहे हाल तो हमरो बा दीदी, अगर हमरे नैहरवा में जोन्हरी बोइबो करते, केहू पहुँचावे वाला ना रहा, काहे केहू पास टाइमो ना रहते। अगर बजरिया से जाए खरीदी थे तो एक जोन्हरी के 20 रुपया, 30 रुपया दाम बतावत हिन। अब बताओ, अगर हम 20-30 रुपया के जोन्हरिये लेके खाए लेब, उतने में तो हमारे एक बेला के सब्जी आई जाई। रहा दे छोटकी, यहाँ तो जोन्हरी ओन्हरी खाए के मिली ना। अच्छा, ई बताओ, सब्जी उब्जी बा, खनवा वनवा बनाए है कि नहीं बनाए है? नाही दीदी, कहाँ खनवा वनवा बनाए हम, सब्जिया कहाँ बा? हम तो तुहें कल्हिये बताए दिए रहे कि सब्जिया खतम होइ गवा है। हाँ? अरे मोरी माई रे माई, ते तो हमसे बताए रहे कि सब्जी नाय बा, हम ही भुलाए गए। तनी जाए घरा में देख ले, के जाने कौनो सब्जी होए तो बनाए ना। कुछ नाय बा दीदी घरा में, अगर घरा में होते तो हम बनाइत ना। का करी, दाल भात बनाई देई का, लेकिन तोहरे ही गटइया से नाय सरकी। नाही छोटकी, दाल भात ना बनाओ, खाली भात बनाए के रख दे। जाई देखी केहू खेतवा में कुछ बोआ होई, जाए ताक तुक देखी लेके चली आई। अब जाओ दीदी, काहे के बैठी है? अब ई दिन हमरे लोग के आए एक दूसरे खेते में से चोराए खाए के पड़ी। तो का करी छोटकी, ऐसन घर में हमरे लोग के बियाह भय बा, के लोग के खेतिए बारी नाय बा, तो चोराई खाए के ना पड़ी। तो जाए के अदहनवा चढ़ाए के चौरा धोए के छोड़ दे, देखी जौने मिली उहे लेके भागी। बताओ बहिनी, पता नहीं कौन दहिजरा के नाती आके रोज हमरे जोन्हरिया खेतवा में हग के चला जात है, जोन्हरियो लेके जात है, हगियो जात है। हमें पता चल जाए कौन हमरे खेतवा में हगे के बहाना आके जोन्हरिया तूड़ के लेके चला जात है, ओकर टंगरिये तूड़ देब। कौन है रे दहिजरा के नाती, तनी हमरे समनवा आ तब तोका हम बतावत हई। ई कौन ओकर आदत है, जोन्हरिया चोरइबे करत है, हगियो चला जात है। अरे का हो जिज्जी, सबेरे सबेरे केका गरियावत है उ? गरियाइब नाय तो और का करीब? देख न ललका, कुछ जोन्हरिया तो सियार खाए जातिन और कुछ जौन है के मनइवे हगे के बहाना आके जोन्हरिया तूड़ के लेके चला जातिन। अरे हगे को तो अपने घरा में हगे, हमरे खेतवा में काहे हगथिन? लेकिन हगिहे काहे नाही? उ तो जोन्हरी चोरावे आवथिन ना, हगे के बहाना रहत है। जोन्हरिया अबहिन बड़ा थोरन बा, दुधारे बा, वो दुधारे कुल तूड़ के लेके भाग जाथिन। सियार तो खइबे करत है, मनइवो कच्चे कच्चे तूड़ के लेके चला जाथिन। हमरही खेत हमही नाय खाए के पाइब। जान जाई के लेके जात है जोन्हरिया, तब ओन्हे बढ़िया से बताइब। का करबू जिज्जी, जेकर खेतवा घरा से दूर रहत है, ओकर इहे हाल होत है। का तू खेतवा हरदम रखइबू? खाए वाला चीज है, जेही मौका पाई उहे तूड़ के लेके चला जाई। केकर हथवा तू पकड़बू? अब तनी आवे ना जोन्हरिया चोरावे, तो हथवा तूड़ के उनके धई देब हम। अरे हिम्मत बा तो जिज्जी के समनवा आई चोरा के देखावे, का लुकाए लुकाए के चोरावत है जोन्हरिया? जे खेतवा में चोरावे आवत है, लागत बा ओकरे खेत उतना आवे, यही से दूसरे खेत में से चोरा के लेके चला जात है। अबहिन तक कहियो हम जोन्हरी खइबे नाय किए, सोचत रहे तनी बड़ा होए तब तूड़ी, और चोरवन के देखो आज चोरा के लेके जात हिन, हजम नाय ही उनके, खइहे ना गाड़ी बवासीर होइ जाई। बड़की जिज्जी के जोन्हरी चोरावे चला है ना, हिम्मत होए ताक हमरे समनवा चोरावे तब जानी की हिम्मती है। जाए दो जिज्जी, गुस्सा ना करो, ई कहत है केतना कुल्ले जोन्हरिया का करबू? का करीब का, खाए भरे के निकाल ले, बाकी ले जाके सब बजरिया में बेच नाइब। ए जिज्जी, एक ठो बात कही तुमसे, अगर जोन्हरिया तुमसे केहू खरीदे के चाही तो केतना कह के बेचबू जोन्हरिया? जोन्हरिया न ललका 45 रुपया पसेरी बेची थे, तोका अगर ले कोई तो हमरे घरा चली आए, लेके चली जाए। हाँ? का कहियो जिज्जी, 45 रुपया पसेरी? नहीं, नहीं, उतना लेके हम का करीब? अरे 5 रुपया तनी दुइ चार ठू दे देतू, जाए घर में भूज के खाए लेइत। अरे बिना पैसवा के ना उठाए तुहें दे देई जोन्हरिया। 45 रुपया पसेरी हम बेची त 5 रुपया के दुइ चार ठू तू मांगत है। रहा दे, तुहें जोन्हरी उन्हरी ना खाए के बा, बेचे के बा जौन सियार खावा, जोन्हरिया बची हुए 5 रुपया के दुइ चार ठू तुहें उठाए के दे देब। अरे ये छोटकी, छोटकी, अरे जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ? ई का लेके आही दीदी? अरे छोटकी, परवल लेके आही। एक जनी खेतवा में देखे परवल बोए रहीन, ताक तुक देखे दुइ ठू लेके भाग गया है। ये दुइये ठू लेके आही दीदी? अरे लावे के रहे तनी 10-20 ठू लेके आउतू। ये दुइ ठू बा, एक ठू तू खाई, एक ठू हम खाई। जौन हथवा में लाग उहे चोरा के लेके चली आए। अब्बे हम पकड़ाए जाई तो हमार का होता, ये कहतिन ना कि बूढ़ा के दुनो पतोहिया चोट्टी नहीं। जाए आलू उलू डार के बनाए ना सब्जिया, और ना होई तो परवरवा के चोखा बनाए खा लिया जाई। तै दलिया भतवा बनाए है कि नहीं? तू ही तो दलिया बनावे के मना किए रहे, यही लिए खाली भतवा बनाए है। ए छोटकी, चल जौन बनाए देवे उहे खाए लिया जाई। एक ठू बहुत बढ़िया दिमाग लगाए है, सुनबे? हाँ? अब तू आपन कौन नया दिमाग लगाए है दीदी? सुन ना छोटकी, जौने के लिए हम लोग के जिभिया लपर लपर करत रहा, वही के लिए बहुत बढ़िया दिमागवा लगाए है। कहीं तू जोन्हरिया के बतिया त नाहीं करत है दीदी? हाँ, वही जोन्हरिया के बतिया करत है। जितना मन कही बिना पैसवे के उतना खाए सकित है। ऊ कैसे दीदी? अरे पहिले परवरवा तो पकड़, तब ओकरे बाद बतावत है। अब बताओ दीदी, कैसे बिना पैसवा खाए के मिली? जानत है छोटकी, बड़की जीजी जौन है ना, 5 बिस्सा में जोन्हरी बोए हैं, दुधार दुधार बाय जोन्हरिया, सब चोरा चोरा लेके चला जाथिन। हम वही कहीं जात रहे, देखे बड़की जीजी केहू गरियावत रहिन है, सब उनके जोन्हरिया चोरा चोरा के लेके भाग जाथिन। बड़की जीजी के घर से उनके खेतवा बहुत दूर है, यही से रोज आए ना पौतिन तो सब चोरा चोरा लेके भाग जाथिन। बल्कि हम पूछे, "जीजी, इतना कुल्ले जोन्हरिया का करबू?" तो कहत हन, "खाए भरे के निकाल ले, 45 रुपया पसेरी बेच देब जाके बजरिया में।" हाँ? का कहियो दीदी, 45 रुपया पसेरी जोन्हरी बेचथिन, तबे तो मनइवा उनका जोन्हरिया चोरा के लेके भागी जाथिन। हम ई कहत हई छोटकी, जैसे सब केहू उनका जोन्हरिया चोरा के लेके भाग जाथिन, त हम दुनो जनी काहे न जाके दुइ चार ठो जोन्हरिया चोरा के लेके भागी आई? ई का कहत है दीदी? बड़की जीजी खेतवा में से जोन्हरिया चोराइब कोनो आसान काम है? अब अगर पकड़ाई जाइब तो का होई जानत है? और सब मनइवा जीजी खेतवा में से कैसे जोन्हरिया चोरावथिन, वही लोग तो नाहीं पकड़ातिन, तो हमही लोग कैसे पकड़ाई जाइब? कौन कही जीजी हरदम का आपन खेतवा रखावा करथिन? अरे ताक तुक देखा जाई, जोन्हरिया चोरा के लेके भागी आवा जाई। ऐसे तो हमरे लोग के जोन्हरिया खाए के मिली ना, तो काहे ना जीजिए खेतवा में से जोन्हरिया चोरा के खाई लिहा जाए? ये हमार जोन्हरिया चोरावत है, हमरे कुछ समझिए में नाहीं आवत। अब अकेलवा हम कहाँ कहाँ देखी, घर दुआर देखी कि खेती बाड़ी देखी, वही के चोरवे मौका के फायदा उठा के चोराए ले जाथिन। चलो, 30 दिन के चोरी कहियो न कहियो तो पकड़ैबे करिहें, लेकिन जौने दिन पकड़ानी, चाहे मेहरारू होए चाहे मरद होए, ऐसन लात घूसा चलाइब ना कि जोन्हरी खा भुलाए जइहें। बताओ, अपने लिए बोए है न चोरावे खातिर बोए है? चोरैबो करथिन, हग मूत के भी चला जाथिन। बताओ, इहो कौनो बात के माने है? ऐसे बैठे से हमार चले वाला ना बा। इहाँ बैठे से अच्छा जोन्हरिया खेतवा में बैठ के लुकाए के देखी के चोरावे आवत बा। पता ही नाहीं चलत बा जोन्हरिया चोरावत बा के चोरावत बा। कौनो दहिजरा के नाती चोरावत बा ना ओकर नतनी चोरावत बा। मकैया रे तोर गुन गवलो ना जाला, मकैया रे तोर गुन गवलो ना जाला, ए मकई तोर गुन गवलो ना जाला। आगे आगे हर चले पीछे से बोआला, पीछे से बोआला हो पीछे से बोआला। आगे आगे हर चले पीछे से बोआला। अरे जमले बा घसिया खुरपी से सोहाला, ए मकई तोर गुन गवलो ना जाला, ए मकई तोर गुन गवलो ना जाला, मकैया रे तोर गुन गवलो ना जाला। ए रे छोटकी, जल्दी जोन्हरिया पकड़। ए दीदी, जब चोरौते हो, 10-12 ठो जोन्हरिया और चोराए लो। बड़की जीजी के खेते के जोन्हरी है, जितना चोराए खाए सको, खाए लिहा जाए। बहुते दुधार जोन्हरी बाय दीदी, खाए में बहुते बढ़िया लागी। ए छोटकी, ज्यादा लालिच करब ठीक ना बा, जौन ले लिहे, चल भागा जाए। अरे कौन भतार काटी है रे? ये रानी, तनी तनी रुक तो, चोरावत है जोन्हरिया। ए दीदी, ई तो बड़की जिज्जी के आवाज है। लागत बा कहीं से हम लोग का देखत है, नहीं इतना लइके भागा जाए। अरे कौन है रे भतार काटी, तनी रुक तो, अपन चेहरवा तो देखाव तै, के है? बड़की जिज्जी के देख के डेराइ गे। बताओ, कब से लुकाए के जोन्हरिया खेतवा में बैठी रहे। अरे देखत देखत कुलिन भाग गइन, चेहरवा देखी नाहीं पाए केकर पतोह हइन।